हे भमरवा, क्या तुहरी आस। अरे हे पुण्यवसिया, तोका महामाई लूट के लइके चला जाए। हाय रे बाबा, ये का कह दिया हो डॉक्टर साहब? हे जबरिया आएगा बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। हे भमरवा, क्या तुहरिया संग जाई, भमरवा, क्या तुहरिया संग जाई। अरे हे नास भइ लोग, कहूँ मरि नाई गए बाटी, कुल गाना गावत हो, अनाप सनाप अपसुकन हुई। ये कुल मरनी करनी का गाना गाई के अपसुकन करत हो। अरे बूढ़ा, मरि जाती तो नीक रहा। अरे हे हमार सगल को मरदू, अरे मनावत बाट्या, अरे बहिर नाई बाटी, कुल सुनी था बुढ़ऊ तहार। अरे देवी दुर्गा मनावत दनावत चली था कि जौने जी जाओ तू। मने यह संसारों में क्या ऐसन होई जे मनाई कि हमार मेहररुए मरि जाए? अरे हम्मा तो लागत है अम्मा के बीपी ऊपी कुछ नहीं बढ़ा है। हाँ, मने तो बीपी नहीं बढ़ा है, तब का खटिया पर सूते सूते मौज ली थे का? मने हो देखो, इतने जोर से ब्लड प्रेशर हुमसा बा हमरे। तब्बो तो नहीं मरि जाबू, जी के लौटबू। अरे हे पुण्यवसिया, तोका महामाई लूट के लइके चला जाए। अरे ना सरापो लड़कन का। काहे, मने उ मनावत बा कि मरि जा माई हमार, तो हम ओका ना सरापी हो? हो दू बच्चे तो लेके पूजी। हे बाऊ पुण्यवासी, हम नाई जानित हो, ये उठ के बैठ गई, अब गिर उर परिहे, चक्कर आई। अरे अम्मा, खटियावा पे लेटी जा रही है, नाई तो जो बचबे होबे तो नाई बचबे। काहे सूती हो? ये सूती जाओ, सूती जाओ यार, वहीं पर गिर परबू। काहे सूती हो? दोनों जने बापू तुम्हार बुराई करो, के सुनी? हे आय अम्मा, तब सुने करती बैठी गई हो। कहा थी ब्लड प्रेशर हुमसा है। हे पुण्यवसिया नास हो, तू मने हमार बेटवा हो कि पाप पैदा भय रहे हो? अब पहिया की अड़ा मारब ही लतवा लइके। अरे ये की अड़ा लइके तू सबका बहुत मारे लू, तब तो पाई चट भर पर भैया मारिस हुमकिस। हे बुढ़ऊ टुढ़ऊ हमार मरदू, अरे हम बहिर नाई बाटी। अब कूद परा खटिया पर से तोहरे ऊपर आ। अरे करे अम्मा, त खटियो पे सूती नाई पावत है। नाई सूतब हो, सूत जाए कि जाने दोनों जने हमार चुगली बतुआ। मने तू ऐसे बैठे बैठे चलबू का हो? हाँ, ऐसे बैठे बैठे चलब, सूत जाए कि जाने चुगली करा दोनों जने हमार। तो सुने करती बैठी है करे अम्मा। अब और का, सुने करती ना बैठी है तो का करे करती बैठी है हो? सूत जाए कि जाने बाप पुत राही भर बतुआ चलो नहीं। तोहरे लोग बड़ा सयान बाटे, हम बड़ी बौरही है कहो। इतना जरूरत से ज्यादा होशियारो नहीं बने चाहिए अम्मा। करे पुण्यवसिया हो बा काटा, जितना तो बरबर बरबर हंसे करत हो, इतना अपने मेहररुआ से नाई कह पौते। अरे तू सूती जाओ ठीक से खटियावा पर, खटियावा का अंगहा होई गहा हो। अरे दादा रे, अरे बपई, फिर सिनवा पिराए लाग। जब इतना बोलत हो तो सिनवा नहीं पिराई? मने चुपाई मारे रह दिया थो तोहरे लोग, तोहरे लोग तो छेनी हुमासत हो। लेटी जा अम्मा, लेटी जा। ना लेटा, जब हमार बार कही तो लेटा। रहे दे रे बाऊ पुण्यवसिया, कुछ ना कहू, कुल चीज में ये अपना ही मन का करई। अरे अम्मा, कबो कबो कहू दूसरे के मन का कई लेल कर। हे ऊपर वाले, हम्मा बटुअर लियो, अब की जिंदा ना बच के आई। अरे दादा रे, हे ऊपर वाले, इतने जोर ब्लड प्रेशर हुमसा बा रे बपई। हाँ, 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 अरे दादा रे, अरे बाप रे। देखियो, अपने आप सूती गई। आखिर करिस अम्मा अपने मनाई का, जब कही के तब नाई सूतिस। अरे काव नास भय कचवाए हो तोहरे लोग। अरे सूतन चाहे अपने मन से सूती, चाहे तोहरे लोग के कहे सूतन ना, ई नाई है कि नाई सूतन। अरे पुण्यवसिया, अरे खबरदार से हम्मा वह डॉक्टर वाला का ना लेके चले। जब भी हमरे सपवा काटे रहा तब ले गए रहे, वह डॉक्टर वाला के कतई ना लेके चले, ना झगड़ा हो जाए हमारा अब की वसे। अरे उधर चले पुट डॉक्टर, हम देखे जरत है। तो जीबो करब तो मार डारी जानी कब की हम्मा। ये मारिया ब्लड प्रेशरवा बड़े जोर हुमसा है। ये तो कम बोलाओ, हुमसा है तो बोलतो तो ढेर ही हो। मने अम्मा, तू नहीं जानत हो कि यह जवार में उहे एक डॉक्टर है तो हमरे लोग का करी? अगर तोहरे नजर में कोनो नवा हो तो बताओ, ले चली वहीं। अरे दादा रे, वो इतना जहर बोलाला डॉक्टरवा कि ओकरे बतिये से हम मर जाब। हाँ, तू बड़ा मीठ बोलैलू। अरे हे उजागिर का बप्पा, नास भय मने तू गुटुर गुटुर सुने डारत बाट्यो, एकर मुँह पुण्यवसिया का चुप कराई दियो ना, ये के आड़ा सही मार दियो बेकाज। चुप हो जा रे बाऊ पुण्यवसिया, कुछ ना बोल। अरे दादा रे, अरे माई रे, अपन दुख नहीं मारे पाई था। घरे पतोहिए करिया नोचे रहा थी, और ही मर्द हमार करिया नोचे रहा था, और दू ठो पूत भगवान दे दे हैं। हाँ, तू नाई सबका करिया नोचे रहा थी, नहीं? ए, फिर बोले ताय, ये का चाहत बाटे, हार्ट अटैक हो जा, मर जाई। अच्छा, चुप रहो अम्मा, अब आएगा हॉस्पिटल। अरे दादा रे, कदाई जरे पुट डॉक्टरवा का देख का आधा बेराम हो, वैसे हो जा बाबा। अरे दादा रे, अरे माई रे, अरे दादा, हमसे पहले डॉक्टर होते जरे पुत मर जात, हमारी इलाज ना करे तू। अरे जे तुही का बचाई तका तू मनावत हूँ मरे का? नहीं अम्मा, यस डॉक्टर काम नहीं है दादा। अब की सपवा फुफकार मारे रहा, ऐसन बजनी बाजत रहा कि का बताई। तो डॉक्टर नहीं, डॉक्टर के दुम हुआ है। अरे दादा रे, अरे माई रे, सिनवा पिरात रे दादा। अरे अम्मा, चुप हो जा रे, चुप हो जा। और डॉक्टर, डॉक्टर कह के गरियाओ ना डॉक्टर का। ई कौन नास बा, कहरा नहीं देबो, कहराऊ नहीं देबो, कहराबो बंद कर देबो। अरे दादा रे, अरे माई रे। अरे अब का होई पुण्यवसिया, ई तो डॉक्टर बतावत है तोहरे अम्मा के शुगर हो होई हो। अरे ये जो माता जी दिखाने आई हैं, इनका शुगर हाई है, ऊपर से इनका ब्लड प्रेशर लो है। अरे चुप रहो बप्पा, चिंता ना करो, हजार रोग धाई तब तो ऊपर जइहें जल्दी। अच्छा अच्छा चुप रहो, नहीं तहर अम्मा सुन ली हैं। अरे डॉक्टर साहब, तनी जल्दी करा जाए। अरे का बा जल्दी करिए, देखते ना तब से फोन में झल्ला था कान के से। अरे माता जी, आपके ही लिए फोन किए हैं नर्स के पास, जल्दी से दवा ववा आपका दे दें। तोहरे लोग के डॉक्टर लोग का यह ठेहुकी लगाई बनाई नीक लागत। चेक करेउ देखेउ अपना, ओकरे बाद नर्स दे दवाई। ओहो डॉक्टर साहब, ई तो गजब होइगा, अभिन तक इनके ई ब्लड प्रेशर वाली बीमारी रहा, अब सुगरो होइ गए। अरे बापा, ई का कहि दिया हो डॉक्टर साहब? अरे बापा, ई ब्लड प्रेशर अभी लो रहा, हो तो सुगर होइगा हमरे। अरे माता जी, हम क्या कहे हैं, शुगर आपको है। अरे दादा, अब का होई, अब तो पतोहिया चीनी घोर घोर खूब चाह बना बना मीठ मीठ दिहा हम्मै। अरे तो नमक घोल के शरबत भी पी लिया करिएगा, ब्लड प्रेशर भी तो लो है। हाँ, बड़ा होशियार डॉक्टर देखात हो, नून घोर घोर पी के जोने हमार हड्डिया गल जाए। तो हमार मरद, हमार पतोह, हमार लड़के मनावत है कि हम दिन रात मनावत बाटे इन्हन कि मर जाई, और ऊपर से तू दवाइयो ऐसन बताइ देत हो। बोलती बहुत है माता जी आप। अरे डॉक्टर साहब, कौनो ऐसन दवाई बताइ दिया जात कि बोलबो कम करती तो ज्यादा अच्छा रहत। ये तही पुण्यवसिया करकचहवा करकच करे रहे, देख तोर करकच बेसाई गा हमरे ऊपर। हो देखो ब्लड प्रेशर हुमसा रहा, उहो लो बतावत है डॉक्टर, हो देखो सुगरो होई गा। अरे तो मीठा कम खाइएगा। एक बार कहा तो नून घोर घोर रस पियो। तो वो ब्लड प्रेशर के लिए है। अरे बापा रे दादा, हम का करी, हमें मीठा नाई खाए मिली। अरे तो मीठा नाई खाए के मिली तो बोले तो मिली। हाँ, वो कौनो मिठाई से कम है का? लागत है डॉक्टर, तू कुछ नहीं, हमरे कौनो बीमारी उमारी बाय, तू हमसे दुश्मनी अदा करत हो। तब की जब सपवा सूंघे रहा, हमें फुफकरवा मारे रहा, आए रहन, तो वही के तू बदला पूरा करत बाट्यो। अरे आप वही हैं, हम तो आपको पहचान ही नहीं पाए, भूल गए थे। अरे बापा, ना को होश आया, हम भुलाई गए रहा डॉक्टरवा। क्या क्या माता जी, जोर बोलिए, तेज बोलिए। नहीं, हम नहीं होई, दूसर होई। अरे हम गेस लगा रहे थे कि तुम वही हो, कोरोना में भी बच गई आप। कबे बच गए हो? कहू तार महतारी होई, अपने महतारी मनाओ कि मरे। ये तू है डॉक्टरवा हो, उल्ला दे दे रहे हो, तब से दोनों लड़के हमार हमसे ज्यादा लड़े लागे कुछ। बाप रे बाप। अरे जल्दी से इनका दवा लिखवा दे रहा हूँ, इनको ले जाइए यहाँ से। पहले अपन दवाई कर लो, नाकिम बोलत हो तू। देखत हो बप्पा, इतनी ये सोझ हई कि मने डॉक्टरो के नाई छोड़त ही। अरे बाऊ गजब का डॉक्टर है, सहत है खड़े खड़े, दूसर कौनो डॉक्टर होत तो जहर का सुई लगाइ देत, मरे छुट्टी पौती है। ए, कही तो लगाइ दे जहर का सुई, मनावत बाटे तू, आह नास भय तू मर्दना दुश्मन रहे हो। ए, जानत हो डॉक्टर साहब, तोने पर हम घरे डार्लिंगवा कहिला। ए, डार्लिंग और डार्लिंगवा कहे लायक है? अरे तो कौन कह रहा है कि आप डार्लिंग और डार्लिंगवा कहें? काहे हो, हमार पतोह एक ठो आए बा शहर से, देहरादून से, वो हरदम दिन भर हमरे बेटवा का डार्लिंग डार्लिंग करैली, तो हम ना कही अपने डार्लिंगवा का डार्लिंग? सुबह काटी पतोहिया हमें दिन भर सुनावैली डार्लिंग कही कही। बाप रे बाप, पतोह बहू से इतना जलन। जाओ तू देखो हमरे घर वही लायक ही सब जनी। चुपाई मार के डॉक्टर साहब दवाई दिया जाए, जाइए इन्हें लेके यहाँ से। अरे आप यहाँ इतना बोलती हैं तो बहुओं को छोड़ती होंगी भला। जा रहा हूँ नर्स से दवा लिखवा कर जल्दी से ला रहा हूँ। दहिजरक पूत कोरघटवा मरघटवा ऐसन डॉक्टर है, मने बताओ घर फोड़ दी। तो नहीं मरा जी गए। वो तो देखे जरा लाई डॉक्टरवा। बाकी बोले था अपन दवाई नहीं कर पाता नक बोलनू। ये अम्मा चुपाई मार लियो। ये चुप हो जाओ, नहीं हम जहर का दवाई दे दी, बस खाई के मरे छुट्टी पैबू। हाँ हो, सही कहत बाटियो। अरे दादा, अब की आई तो चुपाई मारे रहा, नहीं डॉक्टर हो है, दुश्मनी अदा कर ली। हाँ, हाँ, सभे तहार दुश्मन में तो हुए।